गर्मी से बेहाल बानी, फूंकत फूंकत चूल्ह, गइला भूल राजा जी, गइला भूल राजा जी। तनी भेज देत्या, हो तनी भेज देत्या कुरियर से डरमीकूल राजा जी, डरमीकूल राजा जी। गर्मी से बेहाल बानी, गर्मी से बेहाल बानी, फूंकत फूंकत चूल्ह राजा जी। ओ तनी भेज देत्या कुरियर से डरमीकूल राजा जी, डरमीकूल राजा जी। आई हाँ बहिनी, यस जोर गर्मी होती बा कि काव बताई। इहे जान लिया बहिनी, जीव परान निकल जात है गर्मी के मारा। हाँ, अब तो बहिनी यही अंगना में खाना बनावे के रहत है। देखत यहाँ बहिनी, 7 ही बजे घाम आइ जात है हमरे अंगना में। एतना जोर घाम होइ गवा बा कि हम काव बताई, एकदम इहे जान लिया रहाइस ही नाहीं है हमरे एको मिनट बैठे। मुला बहिनी का करी? बूढ़ा कहत यही कहिए से कि गैसिया भराई दिया, गैसिया भराई दिया। मुला बूढ़ा है कि गैसिया भरवती नाहीं है बहिनी। 2 महीना से गैस खतम होइ गई बा बहिनी, अबले नाहीं भराई, नाहीं भराई, चली जात रहा। मुला बहिनी एतना जोर घाम होत है, कहूँ बहिनी छाँहो में खाना बनावे के तबो भले रहत है, कहूँ छाँहो नाहीं ना बहिनी, यही अंगना में बनावे के रहत है, चाहे पानी बरसे चाहे आगी बरसे, हाँ, यही अंगना में बनाई बहिनी, यही चूल्हा बारी के। और कहूँ गल्ली में नाहीं ना कि और कहूँ बनाई ली खाना। अब बूढ़ा हमरे हैं, गैस ही नाहीं भरावती हैं बहिनी, जाने एतना पैसा बचावत ही हैं। इहे जान लिया बहिनी, बुढ़िया हमका भूज डारती बाय भूज। आई हुए जाए दिया बहिनी, भगवान सब देखत है। हाँ। ए देखा, हमरे my phone आइ गवा। हाँ? हेलो, हेलो, हाँ माई प्रणाम। प्रणाम बहिनी प्रणाम। और भले अहा बहिनी? हाँ माई, हम भले हई, तैं आपन बताओ माई। हमहू भले हई बहिनी। और बतावा का करत हया, खाबो बनाई लिहियो? हाँ माई, खाबो बनाई लिहा, सब्जी बनायो, भात बनायो, रोटी बनायो। अरे जान बाटे कि हम लावा बूढ़ा के ताई दो तीन ठी हथपइया सिया के दी, हाँ। काहे से उनका हथपइया रोटिया ज्यादा भले परत है। अरे मोरी बहिनी, तोहार बूढ़ा मोट रोटी खाती हो, अब बिना दांते के कैसे कूचा थी मोटकी रोटिया? अरे अम्मा, बूढ़ा हमरे मोट रोटी का, उनका हाड़ दे देबू, हड़वो चबाई डरइहैं जानिउ। ई तो रोटी है, रोटी। अरे मोरी बहिनी बतावा, हमरे सबके तो दांत पिराए लागत है हो, एक्कै रोटी नहीं खाए पाई थी। अरे अम्मा, बुढ़िया हमरे उहे मोटकी रोटिया मांगत है जानिउ। अब्बे जौने रोज मोट रोटी न बनाऊ बूढ़ा की ताई न, इहे जान लिया एकदम मरिहे कचाहिन कह दइहे, कचाहिन। यही मारा रोज ही जानिउ अम्मा, चार रोटी उनकी ताई मोटकी बनाए डराई थी हैं। आपन खा थी, दोपहरवा खा थी दुई ठो, दुई ठो जौन बा भिनसरवा खा थी, संझवा फिर बनाए दी थी चार ठो। अरे मोरी बहिनी, खाए में तो बहुत तेजी है जान लिया बूढ़ा तोहार। अरे अम्मा, खाए में जवन है, है ये है, बोला है बहुत तेजी है जानी। हरदम जीव का लाग रहा थी हमरे हरदम। मुला हम कुछ कही थी ना अम्मा, जानी चुपाई मारे रही थी, कही थी जा दिया बूढ़ा हुए हमारा, बोलती है बोले दिया। आई हाँ बहिनी, तोहार बूढ़ा हुए जान बाई, जवन कहे तवन सुन लिया करा, उल्टी के जवाब ना दिही। हाँ अम्मा, यही नाते हम कुछ बोलबो नाई करी थी, हाँ बूढ़ा चाहे जवन कहे हमें, यही काने से सुनी थी, वही काने से निखार दी थी। अच्छा ए बहिनी, कहती रहे ना, आज जान बाटे बरही हुए, बरही तो है भतीजवा काई। अरे अम्मा, आज बरहिया हुए? हाँ बहिनी, आज हुए बरहिया। आ जान बाटे सौकिया रे चली आयु बहिनी आई। जा हो अम्मा, बरहिया आज हुए, मने आज बतावती है फोन कई के। हमरे सब तो बिटिया हुए अम्मा, तुमका तो जान बाटे चार छह रोज के पहले हुए हमरे सबका बतावे के चाही। अब बतावा आज बरही, आज नेवता देती है तू। अबे बुढ़िया अम्मा सुने तो काव कहे। अरे बहिनी, अब का बताई हो, पहिलवा नाई पिलान रहा बरहिया मनावे का जानी। पैसा कौड़ी जानते नहीं, यहाँ बड़ी दिक्कत यही सैती चलत बाई। भैया तोहरे कमाओ नाई ठीक ठाक चलत है। हमला जाना बाटे, कल यहाँ हमरे खतवा में आई पैसा हमारा पेंशनिया। तो हम आपन कहा हमरे एकलौता पोता भवा बाई, तब के बरहियो धूमधाम से ना मनाई त कवन फायदा? ए बहिनी, यही हमारा जान बा कलिहे कुल विचार बना जाने, आ कलिहे जान बा हाली हाल टेंट फेंट बुक करा गवा गा, भंडारी का जान बा काल्हिन बुक करा गवा गा, आ जान बा दौरी दौरी कुली काम तोहार भैया करत है, कुल जिम्मेदारी देखत है जाने बहिनी, आ जान बाटे काल्हिन पिलान बना हो, कलिहे फोनवा करवइया रहे मुला बहिनी, यह सब यहर वहर दौरा दौरा में जान बाटे टिया मनी खरी गवा मौका ही नहीं पायो बहिनी, एक मारा फोनवा नहीं कई पायो। तब जान बा तोहरे भौजी से कहे लाओ भिनौ खबे, जान बा फोन लगावा। अच्छा, चल, कौनो बात ही नहीं ना माई, तो फिर जाई अपने बूढ़ा से पूछ ली, वही लागे जान बाटे, चली आई हमहू। हाँ बहिनी, तनी सौकिया रे चली आयु। ई जूनी होई गई, अबहीं खा बनाए बना मटकाऊ कई। का जाने का करत वही चूल्हिया मा। हे देखा बहिनी, पहिले के जमाना रहा, हमरे सब कुटती रहेन, पीसती रहेन। पहिले भिनौखे उठी बहिनी, कूटी पीसी, तब वही लागे चूल्हा बारा जाए, तब खाब बनावा जाए। और हे बहिनी, 7 बजे खाना पीना बनाए के धई दियावा जात रहा, और गोरू बछरू के टहली देख लियावा जात रहा, घास छोली लावा जात रहा भिनौखे। और तवन हे देखा, पीसा पिसावा दरावा कुली मिलत है, आटा चाउर गेहूं, तौने पर खा बनाए बनाए पौती चौकिया रे। मोटकी, या मोटकी, अरे या मोटकी, खबवा बना रे कि नाहीं अबहीं? बन गवा अम्मा, बन गवा, लावती है। का करे लगबू मोटका, 12 बजे बनाए यहाँ खाई लिया कुली। खबवा बना ले रहे अम्मा, कब है ना, परसई जाती रहे, उहे हमरे my phone आई है, तो उहे बतलाए लागे हैं। हाँ, और का मोटका, फोन बतलाए ज्यादा जरूरी बा, बूढ़ा चाहे भूख के मारा मरी जाए, पहिले फोन बतलाए लियो, तो वही लागे बूढ़ा का खाना पानी दिहियो। अरे नाही अम्मा, काहे इतना गुस्साती है? हमरे फोन में रिचार्ज हो तो नाही ना, ना जान बा हम बदिये बतलाई ली फोन में मिलाई के। अब अम्मा हमरे मौके से कहे रही तो हम कहला देखी का कहती हैं, एक मारा अम्मा जान बाटे बतलाई लागे जानियो। रिचार्ज तो बाय नहीं हमरे मा की जान बाटे बाद में फोन कइके बतलाई ली। अरे रिचार्ज नाई ना मोबाइलिया मा, तो काहे नाई देते फोन मा, जान बा रिचार्ज करवाई दिए हैं। कमात है ये यहाँ, नोट छपता यहाँ जाए के बम्बई मा, कह दिया रिचार्ज करवाई दिए अपन 2 साल का, अपन बतला खूब। अच्छा, हम ले आए अम्मा खाना, खाना है तब सराई जाए, तो मजा ना आए। का वाय बनाए है? हे अम्मा, उहे कटहर और सब्जिया बनाए है, भात और रोटी। कटहर, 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 रोज उहे कटहर। मोटकऊ रह के दाल वाली नाई बनाए पाई हू। ये रोज कटहर वे बनावत हियो। अरे अम्मा, त का करी, दलिया चुकी गई रही, दलिया कहिए से चुकी बाटे। कलिया तो से के हम अम्मा दलिया चुकी गई बा, अपन बजरिया जाए तो लेहे आयु। तो कलिया बजरिया नाई गई, नहीं तो लाई होती। अब जब अम्मा दलिया नाई रही तो का करी, कटहरवे बनायो। कटहरवा फरा बा अपने पेड़वा में, त अपन अम्मा जाई थी, तूरी लाई थी, उहे बना डराई थी, का करी जब कोनो साग सब्जी नाई रहत है। हाँ, हाँ, कौन साग सब्जी रहे? कुल उछिन्न होई गवा बाई ना, यही घरे बरी गवा बाई कुली। ये कटहर बाई, ये रोज कटहर बनावा, संझा कटहर, सुबेरे कटहर, दोपहरे कटहर, बस ये कटहर। अच्छा अम्मा, आज खाई लिया, आज जौन बाटे बजरिया चली जाए, लेहे आउ दाल वाली अम्मा, तो उहे दलिया बनाउब। नाही, ई कटहरा पेड़वा एक दिन ना हम फूंक दिया बरी जाए, हाँ, और नहीं तो धई के काट दिया गिरी जाए, बस कटहर से मिल जाए छुट्टी। हाँ बहिनी, कटहर के पियर बा त मने रोज वह कटहर के सब्जी खाई। अरे अम्मा गुस्सा ना, खाए के तो दिया खाए, आज बढ़िया बनाए है अम्मा जानी, आज कटहर के कोफ्ता बनाए है बेसन मा तली के, आज बहुत बढ़िया बनावा है अम्मा, पहले खाए के तो दिया खा। हाँ? कोफ्ता? का रे मोटकी, कोफ्ता बनत है लौकी का कि कटहरे का रे? हाँ? अरे अम्मा, कटहरवा बनत है कोफ्ता, जैसे लौकिया का बनत है अम्मा, वैसे कटहरवा बनत है, बड़ा नीक लागत है जाने। भौजी हमरे बनाए रही त जौन बा देखे रहा, सीखे रहा, त अम्मा उहे बनाए है आज वैसे जाने। खाई के देखा अम्मा, खाई के देखा, बढ़िया बनावा कि नहीं? अरे का जानी, हम तो ना जानत रहे कटहरे का कोफ्ता बनत है, आज सुनती है ये, लौकी का जानत रहे। अला खाई के देखे कैसे बाय। हाँ अम्मा, खाई के बतावा। अरे वाह रे मोटकी, ई तो पूरा बड़ा बढ़िया बना बाय रे। पूरा अम्मा, पूरा बढ़िया बना बाय। हाँ, जब बेसन वसन में तला बाय बढ़िया पकौड़ी की ना, तो बढ़िया बना बाय करे। को बहिनी कहा ना है ना, जतरे मसाला डालबू उतरे चटकुअरिया बने। अच्छा अम्मा, खा लिया फिर, आओ सब्जी लेके बताए अम्मा। अरे बहिनी, का सानी भूसा लागी है हो? अरे अम्मा, हम कहे नीक बा सब्जिया त थोड़ी और खाबू। हाँ मोटकऊ, नीक बना बा त मने एक्के दाम कुल खाई ली। हाँ, बेरा में हुआ यो चले सुई दवाई कराई। धई दिया, यो खावा जाए, अब दोपहरिया में खावा जाए, सांझवा खावा जाए। हाँ अम्मा, हाँ, बाय। अच्छा ए अम्मा, एक ठो बात कही। का बाय मोटकऊ? अब कवन फरमाइश बाय तोहार? अरे हे अम्मा, अबही के हमरे अम्मा के फोन आए रहा ना, त जान बाटे हमरे भतीजवा का आज बरही हुए, त अम्मा हमार कहे हैं अपन चली आयो बहिनी, त उहे अम्मा तू से पूछत रहे, जाई चली जाई? हाँ, हाँ, मोटकऊ, रोजे रोज तोहरे भौजी के लड़िका पैदा हुए थे, रोजे बरहिए रहा था तोहरे। रोजे रोज बस यह कूद के नैहरे जा, कूद के ससुरे, कूद के नैहरे जा, कूद के ससुरे, और का करे के बाय तुहैं? कहाँ अम्मा रोजे रोज जाई थी, उहे कोयली के बियाहे में गए रहे, उहे बराती के रोज गए रहे, दूसरे दिन बरात विदा कई के चली आए हैं तुरंत। आ जन बा, अक्को दू रोज हुआँ रुके ना आए हैं। अब तू ही बतावा अम्मा, भौजी के हमरे पहिला बेटवा भवा बा, धूमधाम से इतना बरही मनावत हई। अब बतावा, अकेल भतीजा हमारे एकलौता, जाबे न त का कहिहैं मन के सब, तू ही बतावा अम्मा। हाँ, हाँ, मोटकऊ, तू ना जाबू त मने बरहिए ना मनाई जाए। अरे अम्मा, काहे ना मनाई जाए, का हमरे बिना बरहिया परी रहे? मुला अम्मा, हमरा त मना करत है जाई का, जाई अपने अम्मा अम्मा से मिली आई, अपने भैया भैया से। आय अम्मा, आज बरही हुआ, आज जाए दिया, अपन जन बाटे बरही बरही मनाई लिया, बिहान चली आउब अम्मा हम संझा ले, हाँ, टिकान ना टिकाब हुआँ। हाँ, त मोटकऊ चली जाबू त घर क टहलिया के करे, हाँ? घर क टहलिया के करे? हे अब्बै, घास लइनी आई है, कोयर काट दिया अब्बै। आ तोके चली जाबै अम्मा, अपन बिहान चली आउब टहलिया के जुनिया ले। कई दिन का थोड़ा जाती है अम्मा, टहलिया हम कुल कई के जाबै अम्मा, जाने परेशान ना हुआ तू। जाए दिया अम्मा, मोरी अम्मा जाए दिया। जातिउ ना मटकाऊ, जा, जौन मन कहे तवन करा। जा मुला चली जायु, बिहान संझा ले। हाँ अम्मा, हाँ, बिहान संझा ले चली आउबै अम्मा। संझा न हुए पाए, दिन ना बैठे पाए अम्मा, हम आई के घरे पहुँची रहबै। तू टेंशन ना लिया अम्मा, अब कुल टहल कई के जाबै, हाँ। तो फिर जा मटका, हाली हाल टहलिया कई लिया, का हुआँ संझा के जाबू? हाँ, नहीं अम्मा, संझा के ना जाबै। टहलिया कुल हाली हाल कई लिया, अबे दोपहरिया ले निकल लिया। अम्मा, हमरे माई कहे बस सौकेरे चली आयु। हमरे मौसी वौसी सब आई हैं कल यहीं से। हाँ, देखा कुछ करे के ना रहे, सब तियारा बैठा रहे, तो 4 रोज के पहले अउबे करे। हाँ? अच्छा ए अम्मा, अब एक रौता हमार भतीजे हुए, भतीजे के हमरे बरही हुए अम्मा, तो जौन बाटे कुछ पैसा कौड़ी दे दिया अम्मा, कपड़ा लत्ता अपन खरीद लिया भाई। हाँ, कुछ गहना गुरिया लेके जाए के परे। का गहना गुरिया लेके जाबू? कौन हुआँ बियाह हुआ त बाटे? अरे अम्मा, का हुआँ बियाह हुआ, अब लड़का हुआ भवा तो हाथे गुजहरा उजहरा लागे ना, अपन दुल्हा से बुआ हुई तो दिए के ना परे अम्मा। तो जातिउ ना खरीद के दिया मोटका, पैसा धरे हुआ था। का हमसे कहती है, का हम इन्हा करे हई? जौन मन कहे तवन दिया। अरे अम्मा, तो पैसा उहे तो कहत है दे दिया अम्मा, 1000-500 पैसा बा। 1000-500 ना तो कहबू, अब तुमका 52,000 दे दिया, हाँ। काहे से हम धरे हई पैसा ना कमाई के, तुमका दे दी, ले जा गुजहरा खरीदा। अरे तो अम्मा कैसे मांगी फिर? अब कलुआ का पापा तो ना आया है, हम तो बम्बई में आया है। अब पैसा कौड़ी जौन बा लगावत है, तोहरे खाता पर लगावत है अम्मा, अब तू ना देबू तो और के दे, यहाँ कैसे मांगे जाई? मटका नहीं के हमार दिमाग खराब ना करा, जानी कि ना हमरे लगे पैसा कौड़ी बाई ना है। अब उहे 500 दे दिया, अपन जाई एक जोड़ कपड़ा ले लिहू, अपन मिठाई ले लिहू एक डिब्बा, और लेके चली जायू। कौनो जरूरी ना है ना गहना गुरिया दिए का, हाँ, अपन जब तोहरे लगे रहे तो दिहियो। हाँ, हाँ, अच्छा ठीक बा अम्मा, ठीक बा, जौन दे दिहू तौन लेहे जाब अम्मा। आई हाँ बहिनी, इनकै माई, इनकै मान जान करत हुए तब तो और उड़ी रहती मारे। ए बहिनी, इनकै सौतेली माई हुए, मानती ना इनका। इनकै एक बहिन औरी बाटे, जौन बा इनकै सौतेली महतरिया जौनी बा, वकै सग्गै बिटिया हुए। वही का मानत है, इनका जौन बा फुटही आँखियों नाई भावत, पता नहीं काहे इनका जौन बा बलाए लेहे बा बरई हम, हाँ। नाहीं तो पूछती ना इनका। इनका दे दी बहिनी पैसा लई जाए के, आपन गुजहरा उजहरा खरीद के दे दिए। अब नहीं पता चले नहीं एक चार मा कुछ दिया भाई ना करे, हैं। यही के मारा ना दिए थे बहिनी, हाँ। नाहीं तो का हमरे पैसा बनाई ना, पैसा बाए हमरे। मुला बहिनी पैसा वही जगह अब खर्च करे, जहाँ की बैलू हुए, बैलू। हाँ, ये तो महतारिया सौतेली महतारी हुए, मानत जानत ही आई। अक्का पैसा कदर नहीं करत है बहिनी, जानी। हाँ? अब का करी बहिनी, बूढ़ा हमार पैसा न दइहैं, 500 दइहैं अपन उहे कपड़ा लत्ता खरीदे का। अब हमार एकलौता भतीजा भवा बाटे, अब गुजहरा उजहरा न ले जा बहिनी त का कहिहैं अब हमरे अम्मा अम्मा सब। अब हमरे छोटकी बहिनिया के अपन बड़े घरे बियाह भवा बाटे, अब हम त लौबे करिहैं, या तो गटई के सोने का लाकिट लइके अइहैं, या तो जौन बाटे और कुछ ले अइहैं बहिनी, उनके पैसा कमी थोड़ा बाटे। अब हमरे ओकरा हइये नाई ना बहिनी, त का करी? अपन जौन आटे जुरे लेहे जाबै। अब बहिनी मुला अब ना लइके जाबै गुजहरा उजहरा कौनो गहना गुरिया बहिनी, तब जौन बा ताना मारे के होए, हमरे अम्मा ताना मारिहैं बहिनी। का बताई, कुछ समझ ना आवत बा हमरे। या तो चलत ही बहिनी, हुआ जौन बाटे हमार सोने के कीली बाय बहिनी, हाँ, गौने में जौन आय अपन पाए रहे हम। हमारी जौन बाटे हमारे अम्मा रही त बहिनी तो फिर जिंदा, तो अम्मा हमार सोने कीली दे रही, उहे पुरनकी कीली बहिनी टूट गई बा। चलत ही उहे बदलवाई के बहिनी, आ कोनो बढ़िया बढ़िया के चांदी गुजहरा लै लिया बहिनी, हाँ। कम से कम काहे का ना तो रहे बहिनी, जौन बाटे कि कुछ लाई ना, उहे गुजहरा लै लिया बहिनी, एक जोड़ी कपड़ा लै लिया बा, एक डिब्बा मिठाई लै लिया बा। हाँ। लवा हाली हाल तैयार हो जाए बहिनी, टहल वहल त कुल कई दिहो घर के। मम्मी, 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 अब केतनी दूर बा मामा के घला? अरे कल्लू बेटवा, अब कहाँ केतनी दूरी बा? अब तो गहुए पहुँच गया भैया, जान ले पहुँच गया अपने मामा के हियाँ। तो फिर मम्मी, घला कहाँ बा मामा के? मामा के घला कहाँ बा? अरे वह देखा भैया, वह बाय मामा घर, वह तो नानी बैठी है दुआरवा। चला दौड़ के। मामा किया पहुँच गया, मामा किया पहुँच गया। ओ गोरे गोरे गाल ललना के, गोरे गोरे गाल ललना के, ओ काले काले बाल ललना के, काले काले बाल ललना के, गोरे गोरे गाल ललना के। अरे ललना की दाई। बियहवा के, हाँ, हमार भैया भाई, अबहिं ले कजरा नाई लागा भाई, अबे मुहूर्त निकली जाए, शुभ मुहूर्त, हाँ, अबे शुभ मुहूर्त बाटे, पंडित जी बताए हैं, आ जौन बाटे काजर वाजर लगाए दिया, तो वही लागे आपन नाची गायु सब जनी, हाँ। अरे नाचे देती अम्मा, हमरे भौजी के बेटवा का बरही हुआ, आज हम केतना खुश हई अम्मा। ये मना कहत बा दिना भर नाचा करी ऐसे, हाँ, गावा करी, नाचा करी। हाँ बहिनी, काजर वाजर पहिले लगाए दिया सब जनी। अहो बा देखा, बाजा वाले आई गए, बाजा लाई के। नचनिया उचनिया कुल सजत बजत है। आ जौन बा बिंजो बाजा आई गवा। काजर वाजर लगा के हरी छुट्टी करा, चला वही बाजा के लगे फिर नाचा सब जनी। अरे अम्मा, यार तो मजा आई, हाँ। बजवा आएगा, अब जब बजवा घमा घम बाजे तो टमाटम नाचब। हाँ दीदी, आज जमके नाचा जाए दीदी, हाँ। आखिर अपने सबके भतीजा, एकलौता भतीजा के बरही हुए आज। कितना बढ़िया खुशी का दिन हुए। कहो दीदी। और का बहिनी? अहे भैया बहिनी लोग, तोहरा सब चला आवत जाओ, सबका लड्डू मिले हैं। अरे लड्डू नाई, औरो चीज के व्यवस्था बा यहाँ, खाना पीना सब चीज के व्यवस्था बा भैया बहिनी, सबही लोग आवा, हमरे भतीजा का आशीर्वाद देके जाओ। हाँ, और नाचा गाना बढ़िया देखे के मिले बड़की जीजी का। अच्छा चला बड़की दीदी, फिर कजरवा लगाई दिया जाए भैया के। हाँ, हाँ, चलो लगाई दिया जाए कजरवा पहिले। अरे आओ बड़की दीदी, आओ पहिले तही लगाओ। अरे लगावा ललका बहिनी, तू ही लगाई दिया पहिले। चाहे तू लगावा, चाहे हम लगाई, एक बतिया तो भाई। अरे नाही बड़की जीजी, तू बड़ी बड़कवा हुआ जीजी, पहिले तू ही लगावा, तब वही लागे हम लगाब जीजी। पहिले तहार जौन बा हक हुआ था। अरे जा बहिनी, का हक हो, हम तू दोनों जनी बराबर ही हो जानियो। लगावा, तू ही लगावा पहिले। कहो भौजी, पहिले बड़ी बड़कवा बड़की जीजी हुए, पहिले वनही लगावे कि ना जी, भौजी सही कहत है कि ना? अरे बहिनी, हमरे लिए तो दोनों जनी समान ही हो। आ चाहे बड़की जीजी पहिले लगाई दिया, चाहे तू लगाई दिया, चाहे जे लगावा, पहिले हमरे भैया कजरवा लगावा। अबहीं बढ़िया खेलत बा, नहीं तो रोवे लागे, तबे कुल कजरवा बहि जाई। जा लगाबू तवन। हाँ, क्या नाही रे भौजी, रोवे न देब हम अपने भैया का, हाँ। ऐसे कैसे कजरवा बहि जाए? ला, पहिले हम ही लगा दी तो फिर, हाँ। हाँ, लगाओ बहिनी, लगाओ। लगाओ बहिनी, लगाओ, अपन नियर चार मिला बढ़िया कर दिया रे, हाँ, बोला धरे हैं, इलाई, इलाई, पहिलन से। अरे या मोरी मैया। अरे का भा रे ललकी, का भा बहिनी? अरे बड़की जीजी, हम तो कजरा उठावे भुलाई गए हो जीजी, लावे का। कजरवे नाई लाए है हम जीजी, अब का लगाई? जा पगलो। अच्छा, ए, जा देखा भाई, हमरे बड़के झोरवा में बाटे कजरा उठा। जा ले आवा, कजरवा लाए है, हम तो नाई भुलानी है। जा ले आवा, वही में से लगाई दिया, वही में से हमहू लगाई दिया बब्बा। अरे जीजी, हमार बड़की जीजी, मोरी जीजी, जा तू ही ले आवा जीजी, जहाँ धरे हुआ, जा लेके आवा जीजी, हाली से लगाई। अच्छा, ले जा बहिनी, लावती है हम। जा बहिनी, तोहरे सबके उहे निहारी गए हैं। जब गइले आई बारात, त समधिन के लाग डकाव, डकाव, डकाव। उहे निहारी बा तोहरे सबके। हाँ, बतावा बहिनी, काजर लगावे आही, काजर उठे भुलाई गई। अरे का बताई भौजी, भुलाई गए हो, जल्दी जल्दी में आए हो, काजर उठवा खरीदे रहे भौजी। मुला का जानी कौन मेर भुलाई गए घर ही। हाँ, ले, ले बहिनी, ले, ले काजर उठवा। लावा जीजी। ए, मुन्ना, इधर देख तो, इधर देख तो। हाँ। ओ धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। ओ धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। अरे छोटी छोटी अँखियों में मोटा मोटा कजरा, छोटी छोटी अँखियों में मोटा मोटा कजरा, ओ बीच में टीका लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। ओ बीच में टीका लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। अरे यार राजा बेटा, तनी हमरी बार तो लख दिया तो। ए, हाँ। अकय मा, अकय मा। ए, हाँ। लाग, लाग, लाग। ओ धीरे धीरे कजरा लगाना जिज्जी, लाल मेरा बड़ा सुंदर है। अरे लाग गवा बहिनी, लाग गवा। अब यही लागे पहिराई दिया जे जवन जवन लाए बाय। हाँ, भैया के हमरे पहिराई दिया। हे बहिनी, हम तो इहे गुजहरा लाए है चांदी के, इहे पहिराई दिया अपने भैया का चल खाई। हे जीजी, हमहू इहे लखितिया लाए है जीजी। चला जीजी, चला पहिराई देवा जाए भैया का। अरे तनी हमहू के देखाई दिया जा हो, काव काव लाए है दोनों जनी अपने भैया की ताई। ए देखा भौजी, इहे लाए है, इहे लेके आए है, हम तो इहे गुजहरा लाए है। नीक बाई? हाँ, अरे हाँ हो बहिनी, बड़ा बढ़िया बाय हो। आखिर तोहरे सब जनी लाए हो तो नीक लगबे करबू अपने भतीजा की ताई। पहिराई दिया जाए अब। आ, हमरे ललका बहिनी के ज्यादा नीक बाय, सोने के लाए हैं, हम चांदी के लाए हैं। अब का करे, जौन अठा जुरा तवन लेके आए हो बहिनी। अरे कौनो बात ही ना, ना बड़की जीजी, तहार तो बहुत नीक लागत बा जीजी, इतना बढ़िया डिजाइन का लाए हउ। चल बहिनी, पहिरा दिया जाए भैया का। ला भौजी, ला भैया क हथवा यही दिया कर। आराम से पहिराउ जीजी, आराम से। अरे वाह दीदी, लागत है रे सब जनी, दोनों जनी तो बड़ा बढ़िया बढ़िया सामान लेके आए हो हमरे भैया की ताई। और का भौजी, आखिर हमरे सबका एकलौता भतीजा हुआ, नीक नीक लउबे करबे। कहो जीजी। हाँ, और का। ए हमार भैया पहिन लिया, लिया। अरे बूढ़ा, अब निकलती ना ने गवा हाली हाल। दोनों जीजी की ताई, काटे काटे को लखा दिया है। अब तो तोहरे नतिया के जान बा कजरो लगाई दीही। हो देखा गहनो गुरिया पहिराई दीही, जवन लाई रही तवन। अब तुहूँ नियर चार तीन चीनी करा, खर्चा बर्चा करा। अरे चटकीला, काहे परेशान होती है हो? नेग चार के जुगाड़ हम पहिलवे से करे है जानिउ। हाँ ना लिया बहिनी लिया, आपन आपन नेग लइ लिया जा। ला माई ला, लिया मोटका लिया, लिया तू आपन नेग चार लइ लिया। ला माई, ए बड़की जीजी ला जीजी, देखी तोर कतई का पाए जीजी। हम तो सोने का झुमका पाए है जीजी। हे बहिनी, हम उहे चांदी का पायल पाए है, हमरो नीक बाटे। अरे ई का हो? एक जनी का सोने का झुमकी देहे हा, आ एक जनी का चांदी का पायल। मने बूढ़ा पहिलवे से जानत रही ही कि एक जनी सोने का लाकिट लइहैं, तवन की ताई सोने का झुमका बनवाए के धरे रही, आ एक जनी जौन बाटे, चांदी का लइके अइहैं, तवन की ताई चांदी का पायल बनवाए के धरे रही। वाह बूढ़ा वाह, तो पहिले से जानत रही हो कुली। हाँ, और का? हमार छोटकी बिटिया बा बढ़िया, ओकर आदमी सरकारी नौकरी कमात है, और जौन बाटे बढ़िया, बड़ मनई है, कुल घरे पैसा वाला है, तो जानत रहे हमारे बहिनी सोने का सामान लइके आई, यही के मारे सोने का झुमकी बना के धरे रहन अपने बहिनी की ताई हैं। अब जौन बात बढ़िया सामान लइके आए हैं सोने का, और ना देबे तब तो बेइज्जती हुए ना कहीं, जइहैं अपने घरे सब कहिहैं ना, का पाई हो, का पाई, कजरा लगवाइया। एक हमारे इनकी ताई सोने का तीन तल्ला ही झुमकी बनवाए दे रहे। इनका जानती रहे, इनके जौन बाटे, अच्छा तो हइये ना वैसे कुछ अपने ना पहिरे वाले काटा तो का लइहैं हमरे भैया की ताई। जानत रहे वैसे कोनो हल्के सामान लइके अइहैं, एक मारन की ताई पायल बनवाए दिया चांदी के। अरे ई तू कहा कहती है अम्मा, ई तो जान लिया तू बहुत गलत काम कर दिया हमरे बड़की जीजी के साथ है, हाँ? बतावा, हमका सोने के झुमकी दियो, हमरे बड़की जीजी का चांदी का पायल दिया दिया है अम्मा। आखिर तो महतारी हुआ, कम से कम तुम्हें तो भेदभाव नहीं करे के चाहिए हमरे दोनों बहिन में। लिया अम्मा अपन झुमका उमका धर लिया तू, हमें कुछ नहीं चाहिए, हाँ? ए देखा हमरे दीदी का जौन बाटे चांदी के पायल देहे हैं, हमका झुमकी। देखत या बहिनी, हमार माई हुए हैं, इनका यह नाला कि जौन बाटे का सोचिहैं हमारे बड़की जीजी, ऐसे भेदभाव करती हैं दुई बहिन में। देखत या बहिनी। अरे तो का करी रे बेटी, जे जैसे लाए बानी अगर चारा वैसे पावत बाटे। अरे का बताई बहिनी, हमरे जवन आटा जरा तवन लइके आयो। बूढ़ा से अपने पैसा कौड़ी मांगे, मुला बूढ़ा हमरे दिए नाई, 500 रुपया दे रही जाने बहिनी। हमरे जवन आदमी है, उन्हों कहा के है कि जौन बा पैसा कौड़ी दिहा ना एक्को। कुल उन्हें हमरे बूढ़ा के दिए थे, कमाई कमाई खर्चा बर्चा जौन मांगे तौन बूढ़ा हमार दिए थे। पैसा कौड़ी हमका देती ना जाने बहिनी। ये तो ज्यादा हमारे पुरान कीली रही, टूट रही जौन। वही के गया बदलवाए के बहिनी लइके आया गुजारा उजारा जाने। हमारे बूढ़ा हमका पैसा नहीं दे रही, 500 रुपया दे रही बस। वो तो कपड़े में बिछाइन में होई हो बहिनी, का करी? आज का हमरे हुआ तो भगवान हमहू का अमीर बनाए होते बहिनी, तो हमहू सोने का लइके आई थे अपने भैया की ताई। तो हमारे माई जौन बाटे, माई हमहू का सोने का जौन बनिया के चार दिए थे। का करे भेदभाव करत? बोला जब भगवान है हमारे किस्मतिया बिगाड़े है तो का करी बहिनी? अरे रोओ ना हमार दीदी, रोओ ना, हम सब समझी थी दीदी। रोओ ना, नहीं तो हमरे रोवाई लागे, रोवाई लागब। ये अम्मा जान भेदभाव करती है ना, हम इनके नियगे ना लियब, हाँ, नियगे चार हम लियबे ना करे। ले अपन धई लिए झुमका, हम झुमका खरीद लियब, हाँ। और दे दे दीदी, तहूँ दे दे, पायल वायल जौन देहे हैं ना, दे दे, अपन धई लिए। अपन सब कुछ ना लिया जाए, हाँ, अपन नियगे चार धरे रहे हैं। अरे तो बहिनी, हम हमार कौन गलती बाय हो, जे जैसे लाए बाय तैसे पावत बाटे। धई लिया अम्मा, धई लिया, तू आपन झुमका पायल कुल धई लिया, आपन पहिरियो, हमरे सबका नाई चाही। देखियो बहिनी, ये सब बहिनी चाही है। अब अपने सबके हुआ तो बहिनी, एक जनी पौती तो जान बा, कल्ले में धई लेती, हाँ, सोने का पायल रहती, देखाउबो ना करती अपने बड़की बहिनिया का, हाँ, नहीं देखाई दिए तो अब जान बा झगड़ा हुए, हाँ, कल्ले में धई लेती। मोला देखा बहिनी, ऐसे बहिनी चाही। और का अम्मा, बड़ी छोटकी बच्ची सही कहती हैं, जैसे जौन बाटे उनका देहे रहा वैसे उन्हों का दिया, या तो दोनों जनी को पायल दिया या तो दोनों जनी को झुमका। ई का भेदभाव करती है अम्मा तू? अच्छा हे हमारे मोटका बिटिया, हमसे गलती होई गई, हमका माफ कर दिया बहिनी, या तो रे गोड़े गिरती है, या बहिनी। लिया तू का तीन तल्ला हवा झुमका देती है बहिनी, है ना लिया। हमका माफ कर दिया बहिनी, जौन हमसे गलती भई तवन माफ कर दिया। अरे अम्मा, ई का करती है तू, हमरे गोड़े गिरती है अम्मा। उठा अम्मा, उठा। लिया बिट्टी, लिया, लिया, ले लिया तू सोने का झुमका। हाँ माई, अबहिक सही काम करी, अबहिक नीक लागे। ले ले बड़की दीदी, ले लिया। अजी जी, तू ना लेबू तो अरे नाही हो ललका बहिनी, यह देखा हमहू पाई गए सोने के झुमका, माई हमहू सोने के झुमका देहे बाय। हाँ बड़की जीजी, अब भले बा जीजी। हो गोरे गोरे गाल ललना के, गोरे गोरे गाल ललना के, काले काले बाल ललना के, काले काले बाल ललना के। ओ ललना की मम्मी महलों की रानी, ललना की मम्मी महलों की रानी, महलों की रानी हो महलों की रानी। ललना की मम्मी।